हम पनिया नहा धो ऐसे हियाँ तो रहे हम, जे नहा गोहूँ काटे, अब आए ना हुआ सनी। गोहूँ काटत रहे हो? हाँ। झूठ बोलत हो हमसे, गोहूँ नहीं काटत रहे हो। नहीं ना बाबा, हम झूठ कबो बोलता नहीं हन, साँच कहता नहीं हन हम। तो बताओ, बताओ, कहाँ रहो? हे बाबा, हाँ? जानत नहीं हो? हाँ? अब्बा हम आवत रहन, हाँ। तो एक चीज देखा, हाँ। कंपाइन बाबा, कंपाइन। कंपाइन? कंपाइन। का कंपाइन रे? कंपाइन बाबा। अरे का कंपाइन? कम पाइन। अरे सही सही बताओ, का कंपाइन? कम पाइन ही बाबा। मारा बपैया के सोटा पे। का कंपाइन? अरे हाँ, कहीं कहाँ कम पाइन बाबा। का कंपाइन? कम पाइन। अरे फिर तो का सोटिया ही गई का? का कंपाइन? आई दादा, नाहीं जान पावत तो हम का करी? कम पाइन। का कंपाइन? आई दादा, तू समझाओ भैया इनका। कम पाइन। आई, लड़कवा ठीक कहत है। देखो भैया, जब से हम इतनी देर से इसे पूछे थे, ई कहत है कम पाइन, कम पाइन। नहीं समझ पाए, लड़कवा ठीक कहत है। जैसे गोहूँ कटावत है सभे, तो 80 परसेंटवा पावत है, 20 परसेंट खेतवा में रह जात है, वह कम पाइन। धान कटाइन, तो वह में है 80 परसेंट पाइन, 20 परसेंट खेतवा में रहेगा, वह कम पाइन। वही का कहत है अब ये लड़कवा? कौन मेर बतावत है, कहो कम पाइन मशीन। हाँ, वह अरे कम पाइन मशीन। की मशीन कहा जात है, हम देखा हाँ तो कम पाइन वो देखो जात है। हाँ, वो कम पाइन मशीन हुए। कम पाइन मशीन? हाँ। हम जाना कम पाइन। बे, हमें ले चल, बड़का खेत छोड़िया, वही बलाइन रहा, कुछ काम रहा। खटाई तो नहीं लाओ जाबे उनके यहाँ, औरा के खटाई धरे नहीं बाबा। नहीं, नहीं। हाँ। ये कहिन रहा कि अम्बवा तैयार भा है, अभी नतने नतने है, तो हो सकत है खटवे बनाइन हुए। अरे उनका सुखठाइन काकी के रहिया, हाँ। ना काकी ना हुए, काकी कहाँ कहीं हम, सुखठाइन आजी हुए, हाँ, हाँ, हमरे बप्पा के काकी हुए, हाँ, तो उनके यहाँ जानत हो, हाँ। यह लंबी लंबी कनली के, हाँ। पुरान खटाई धरे हैं 80-85 साल के। हाँ। हाँ, चलो, वहाँ तो चटुआए नहीं। चलो, छोड़ दे भैया, हमें ले चल, छोड़ दे। आओ। बहुत हम परेशान हो गए। अब हम ना लेके जावा, जो गोड़ तू ना, कौन में आओ तू, जा। उठाओ रे, हमें उठाओ, मार डारिया। इनका हरा लेके चलो, छोड़ियो। आहा। पकड़ काहे कैसे? अरे दादा, अरे दादा। अरे, अरे बाप रे दादा, ये हाय बड़वा तू डारियो। अरे दादा, उठाओ। आई उठाओ रे। ओ भिनकवा। अरे अरे बाप। उठाओ। उठाओ। चोटवा है दियो तो हम, हाय दादा। चलो दादा। ले चल, ले चल। छोड़ के। अरे बाप। अरे ये हमार पकड़, ये हमार नहीं, ये का पकड़ो। ले चल। अरे वो यार, वो जी क्या रहा जिंदाबा। अब मैं भैया ये योगी बाबा जिंदाबाद, मोदी चाचा जिंदाबाद, हो जो मोदी बाबा जिंदाबाद। हो गयो भैया, अरे सस्ता है क्या? योगी बाबा जिंदाबाद, मोदी चाचा जिंदाबाद। अब बोलो, मोदी चाचा जिंदाबाद, योगी बाबा जिंदाबाद, योगी बाबा जिंदाबाद, अब मोदी चाचा जिंदाबाद। अब योगी चाचा, योगी बाबा जिंदाबाद। अब मोदी चाचा जिंदाबाद, मोदी चाचा जिंदाबाद, योगी बाबा जिंदाबाद, मोदी चाचा जिंदाबाद। हाँ। योगी बाबा जिंदाबाद, योगी बाबा जिंदाबाद, योगी बाबा जिंदाबाद, मोदी चाचा जिंदाबाद। का हो रामविलास, कहाँ रहो? अरे योगी बाबा जिंदाबाद, मोदी चाचा जिंदाबाद। अरे ठीक है, का कौनो इलेक्शन लक्षण है जौन जिंदाबाद जिंदाबाद नारा लगाए हो? सस्ता होइगा जिंदाबाद, दारू सस्ता होइगा। हाँ? जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अरे सुनो, बात सुनो। हाँ। ये जिंदाबाद, जिंदाबाद लगाया हो नारा। अरे, सस्ता होइगा दारू, सस्ता होइगा दारू। दारू सस्ता होइगा? हाँ, खूब सस्ता होइगा दारू। हाँ। जिंदाबाद। योगी बाबा जिंदाबाद, योगी बाबा जिंदाबाद। अरे, तो दरुइया सस्ती होइ गई तो अब और चीज तो महंगा होइगा। अब यो मोदी चाचा जिंदाबाद, योगी बाबा जिंदाबाद, योगी बाबा जिंदाबाद। हैं? योगी बाबा जिंदाबाद। योगी बाबा जिंदाबाद। हैं? योगी बाबा जिंदाबाद। अरे सुनो भैया। जिंदाबाद, मोदी चाचा जिंदाबाद। अरे सुनो हमार बात है। हैं? सुनो, रुकी हो, तोरे खड़े हुए के सामर्थ्य नहीं है। जी, हाँ, बोलो। मैं खाए पिए वाला सामानवा महंगा होइगा। हाँ, सब महंगा। और तुहे दरुइया सस्ती होइ गई तो बहुत प्यारी होइ गई दरुइया। अरे सब सस्ता। योगी बाबा जिंदाबाद। देखो जिंदाबाद। अरे गिर ना पड़ो। मोदी चाचा जिंदाबाद। अच्छा, जाओ, जाओ, रास्ता जाओ अपने। मोदी चाचा जिंदाबाद। अरे जाओ, तोरे नशा ज्यादा होइ गया है, जाओ। अरे ओम जिंदाबाद। अरे मजा आएगा चाचा। मोदी चाचा जिंदाबाद। यार, बड़े पक्का नशेड़ी हो भैया। जिंदाबाद। योगी बाबा जिंदाबाद। जाओ भैया, जाओ तो। बाबा जिंदाबाद। देखो भैया, डीजल, पेट्रोल, तेल, डालडा, रिफाइंड दाल सब महंगी होइ गए, इतना महंगा होत जात है। और दारू 10-20 रुपया सस्ती होइ गए, शराबी लोग बिल्कुल मौज में हैं, उनका घर परिवार से कोई मतलबे नहीं है, केवल उनका दारू चाहिए। और दारू पी के भैया छोट छोट लड़के देखो, इतना शौक है कि वही बर्बाद होन जात हैं, लेकिन दारू के पीछे खुशी हैं और अपन परिवार के चाहे साग सब्जी रहे और चाहे न रहे। तो इसलिए भैया हमार वीडियो देखो और पसंद आवे तो लाइक करो, ज़्यादा से ज़्यादा यार दोस्तन में अपने शेयर करो और कमेंट करके हमें ज़रूर बताओ कि हमार वीडियो कैसी लगी।